दुनिया भर काम धाम करे पड़त है। और ओ नदी गाड़ू पता न कहाँ चला गया है निपदौनू। जाए दुनिया भर के मेहरारू, जाए गाँव भर के ताक के आवे, और हम ये जाए काम करी। आए ते कढ़ाइये खाए चला गए हैं और हम काम करत करत ये थक जाए। आए हैं बहुत। अब जाए के हमका बस ये घरे दुआरे काम करत करत इनके से सब चक्कर में हमार जिंदगी खराब हो जात बाटे। का करी बतावत ना है, हमको समझ ही नहीं आवत। हे भगवान, नहीं करियो मरद बन हमार पीछे छोड़त बाटे। हमरा करम फूट गई है एकरे चक्कर में आई के। एक तो अगुआ नदी गाड़ा लिया कि हमका फंसाई दे बाटे एकदम। क्या तो हम का करी, पूरा हमका बस घरे दुआरे इनके लखाई पड़ा था, अपना खाए चला जाए पता न कहाँ घूमता रहे। आज बस कितना बार काम ही रहा, बस घरे दुआरे के अपना चला जाए पता न कहाँ। बस हमका काम करत करत एकदम खटाई मार ही जावत है। वाह, आप कल ले देखी आवत है तो बताई उनका। करियाऊ के, जाके, हम नहीं घरवा में सही रहे, ये आज फंस गई एकदम, पता न कहाँ भागु कर लिया, कि काम शादी कराई दे भगवान। का करी अब हम, हमरे कुछ समझे नहीं आवत, फंस गए, हमारो जिंदगी बर्बाद कर दे यार। का हो जी? ये बार बरात हूँ। माना एक पहले गुस्सवा में बड़ी निक लागत है, तू का बात है? कहा भौजी, ई घर तोहार कैसे बीतत होए? अरे का करी छोटकऊ, हम तो एकदम परेशान हो गई है। हम ऐसे कोनो उपाय बतावा, वो नदी गाड़ा मर जात या आन्हर हो जात है। अरे भौजी, तोहार हमरे साथ अगर बियाह भा होत, बड़ा चानी करतू रजा। उहे तो महू सोचत है, लेकिन का करी, ई निपुतरा के साथे हमार शादी होइ गई, एकदम हमार जिंदगी खराब हो चुकी है। का करबू भौजी, हमार तोहसे बहुत मिले मन करत, बहुत मिले मन करत है। का करी, तोहरे भतर रहते आवे, आवे ही ना पड़ते हम यहाँ। देख सारो जरा था मैं खूब। मिले के हमरो मन करत, लेकिन का करे, वो जाए घर दुआर छोड़बे ना करे, दिन भर देखे काम धंधा करे ना, इन घरे दुआरे बैठा रहत है, तो कैसे मिली, हमरे खुदे समझ में आवत। भौजी, हमरे दिमाग में एक आइडिया आवत बा, कहत बताई? हाँ, हाँ, बताओ, बताओ। सुने हैं बड़ा पूजा पाठ तू करत हू, करबो करत हू। हाँ, करी तब। जा कोनो भोले बाबा के मंदिर उंदिर मनावा उनावा, कोनो सरवा आन्हर हो जाए। हाँ, छोटकऊ, तू सही कहत है। सही कहत है, बियाह ना करू हम, की का सही कहत है? हाँ, कल जाते हम ककातिन ने मंदिर पूजा करे, तब बियाह का करी जाए, घरे वाले मनबे नाई बे, नाई तब बियाह कर ले। जवन कहे वही तू इस्तेमाल करा। हाँ, जा दे, जल्दी। के कवान आई सरवा, हमरे घरा में मेहरू बतियात बा। जब हम ना रहे, तबही सारे हमरे मेहरू बतियात बा। हाँ, कल जाते यार मंदिर से पूजा उजा कराई ने बढ़िया से। भौजी, भौजी, वो सरवा आवत बाटे, हम जाते साथ देखे डांटे हमका। तो हम डांटे तो हमरे चक्कर में, हमें जाए दे। हाँ, चला, चला, हम कल चलते मंदिर, पहले पूजा उजा करा। ले हिया, आज बताई रहा हूँ। अरे वाह, वाह, आवत हन जाए, हम उलट जाए, ना तो कहते ना भाई काम ही करवाई नहीं, नखड़ा मार ले भाई, जाए तो हम उलट जाए। अच्छा, अबले तो बतियात रही, हमका देखे बाद नौटंकी। अरे, ये सोनरी है। हमार बहुत तेज मूड पिरात बाटे, इब दोलरी है हम। बताई देत बाटी, ज्यादा दिमाग उमाग हमार मत खराब करा। सोच ले। अच्छा भाई, मूड पिराई लाग। और का? ये हम तो देखे बतियात रहे, कैसे ताई? का कैसे बतियात रहे? कौन रहा रे वहाँ? के रहा, केहू तो नहीं रहा था, अब हमें बुढ़ाई जान सठियाई गयो है, तो का दिखाया अच्छा, था। सठियाई गया, कुल हमारी गलती। और का? कैसे बतियात रहे वो? तो का ना, हमरा ना का, तो का अच्छा, नौटंकी के जा, जा, खाना पीना लियाओ। जा, खाना पीना लिया, खा लिया, हमारा मूड मूड जिन खराब करा। उठा। हमारा दिमाग मत खराब। परपंच हम खूब जानी थे। हाँ, बताई देते, ज्यादा झूठ फूट कलंक लगाओगे ना, देख मुंह कुचल देबे। भाई देखा मेहरारू परपंच, अरे हम जवन अखी देखे तो वो झूठ आए रे। ए देखा, हमरे ऊपर झूठे के कलंक वलंक मत लगाओ, बताई देता है। झूठे के हमरे ऊपर कलंक लगावत है बस, दिमाग खराब करत है बस। तोका खाना वाना खाए को जाए, खाए बस। ई तो मजाक करत रहे, तू तो फुरुआ ही मान गयो। जा, जा खाना पीना लियावा, खाए पी, हंसी करत रहे, जा। चला ठीक है, जाते हम खाना लियावा। ला तू खा, हम जाते पूजा उजा करे। ठीक, ठीक, जा, जा, जा। हाँ, जा तू खा। जा, बनाए ताजा ताजा हो एकदम। का बताई, आजकल मेहररुए पूजा पाठ ज्यादा ध्यान देत हइन, त देखइ में का मनावत हिन जाए के। आज इनका हम देखबे का मनावत हिन। चला, तोका पूजा पाठ करवाई। चले पूजा उजा कइ ले। हाँ। पूजा उजा कइ ले। हे भगवान, अगर हमार मनोकामना जल्दी पूरा कइ देवा, अगर हमार मनई आन्हर होइ जाए, हम तोहका हलुआ पूरी चढ़ाउब। अब मजा आए खाए के। ए बच्ची, हम भगवान बोलत ही, तोहरे पूजा प्रतिज्ञा बड़ा खुश ही। जा आज के बाद अपने आदमी के घिउ और खिचड़ी खूब बढ़िया से खियाए खियाए, सेवा सत्कार किहे, उ आन्हर होइ जाए। अरे बाबा, हम तोहका दो टाइम ना, तीन टाइम घिउ चढ़ाउब, लेकिन जल्दी हमार मनोकामना पूरा कइ दे। चली भाग चली, न भाग देख जाए। चलिए, हमार मनोकामना भगवान सुन रहे हैं, देखा पूरा होइ जाए जल्दी। आज हमार मनोकामना भगवान सुन ले बाटेन, देखा कब पूरा होइ जाए, जल्दी पूरा होइ जाए तो हम चली उनके साथ ही घूमे टहरे। हम छोड़ छाड़ दे, आपन में मरते हैं हम। बड़ी देर लगा दियो हो। हाँ, पूजा करे में समय लग गवा है। अच्छा, अच्छा, दा प्रसाद वरसाद, खाना वाना लियावा जौन है। का मनाऊ है? बस तोहका आन्हर होए बदे। का? नहीं, वो तोहका अमर। अच्छा, अरे भाई, मेहरारू हो तो ऐसे होई भाई। मनसेधू की लंबी उम्र में जौन है पूजा पाठ। चलिए, खाना में जाए काम है। लेके आओ। लाओ जल्दी से। ना पानी पी ले, हाथ मुँह धोई, खाना ले। अरे यार, बड़ी सेवा हो तुम्हारा। क्या होला, जल्दी खाना लियाओ। हाँ, लेके आवत है। अरे, ज्यादा डाल दिए, उनका लागत खाए के पेटौन पिराए। चला, जो डाल बढ़िया सा खियाए ली, दो टाइम या का तीन टाइम खिया इनका, लेकिन जल्दी आन्हर होइ जाए। हाँ, ले। ला, खा खाना। एकदम घी डाल लिया है, खाई ले। बड़ी निकी हो तू की। और क्या कहा? जा काम हम करा। खाए पी लिए है, अब एका एहसास न होई, नाहीं फिर जान जाए। अरे, ई हमरे का होई गवा? का हमरे अखिलेश के दिखाता ही ना आए। अरे। अरे, लागत बा इनकर असर कइ देस का? चल के देखे तो। अरे कहाँ गऊ हो? हमका देखाता ही नान, घरा दुआरवा कहाँ बा हमार? अरे अनहरू, देखा गिरा जिन, का कातिन संभाल के रहा। कहाँ बाटे? अरे अनहरू, तू गिर गया। उठा, उठा। कहाँ घरा? क्या खटिया पहले तू बैठा। कहाँ? यहीं बैठा। अरे राम। लागत सही है, भगवान हमार सुन ले हैं। ए, लागत हमार सही आन्हर होइ गए। हे भगवान, तू हमार मनता मान तो ले है। अब तो हम बहुत खुश बाटी। अब चली देखी, सही जाए के नखरा त नाहीं करत बाटे, सही आन्हर होइ गए तब सही बाटे। नखरा करत में दिक्कत होइ जाए। चला, चला उठा। चला, चला, तू हमें तो चला, तो कहीं बैठाई। चला। या, देखा, इन बोरी के बैठा है। हाँ, इन बैठा। हाँ, बैठा, हम खाना लेके आवत है। अरे, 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 खाना दे। अरे, लियाओ तू जल्दी। ले, ले, खाना ले। माँ, डंडवा कहाँ बा? डंडवा ना, पहले तू खाना खा, डंडवा खाबा का? खाना खा। अच्छा। हाँ, खाना खा। कहाँ बा खानवा? का कुकुरवा पूरा खाना खा बाटे। और का करे? ला पकड़ा डंडा, ये कुकुर उकुर के लखत रहा है। कहाँ बा डंडा? या बा डंडवा। अच्छा, अच्छा, हाँ, कुकुर उकुर के लखत रहा। हम जाते काम धंधा के जाओ। हाँ, डंडा बड़ा। आवा बचई यार, तोका बताई था। खूब लबलबान हमरे घरे मुलियाता है। आज आवा तब बताई। आवा। अरे काका, देखात नाहीं ने, हम आई जाके, कुकुर उकुर ना होए। त ये है रे। हाँ। पूरा ससुरवा फिर खानवा खाई आए हमार। अरे चली बर्तन उर्तन धोई दी, कुकुर उकुर। का भौजी? भौजी तो बोलबे ना भाई। भौजी, ए भौजी। का भौजी? फतूर। अरे, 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 केका मारत है तू? कुकुर है। कुकुर ना हो, बंटिया है उ। बंटिया है? हाँ। ये ससुर का करे यार रे?